हलियो हो बलती दीदी, थोले त और तलतलिया लइ लियो। ना, ना, दादा, बस, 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 अब ना दिहो, बहुत है। अब आधा बतिया सुनियो सखी, अब आधे में अब तरकरिया पूछे लागी, पूरी बतिया सुन तो लियो पहिले हमार। यह चौर मुसुक्कन भौजी बगले बैठी ही, चाहे पूछ लो सखी, टराली का टराली भरी भरी गोहूँ और धान हमरे बिकात है। मने हमार भवा मध्यम सध्यम ना जाने सखी, 40,000 रुपया महीना बम्बई में कमात बा। अलिए थती, हमें पूरा बिथवात है तोहले उपला, ताव हम पूछ ली वनथे। हम तो थुदे थुअती थुअती बउलात बाती ती, एतना बढ़िया बियाह बा, तहूँ हाथ थे निकली ना दाए। हाँ, तो है। अरे लड़िका बड़ा नीक है, कौनो नशा वशा नाई है, ना दारू, ना सुपर, ना पान, ना पुकार। थथी बस एक्कै चिंता है कि कहूँ हमार बहिनिया लिदक त ना कइ दे तोहले भाईवक। अरे वह कैसे रिजिकट कइ दिहे, जब महतारी बाप चाहि लिहे तो उनके रिजिकट करे रिजिकट होई बिहवा। कहो दुलहिन, चार बहिनी बाय तहार बहिनिया, और सबसे छोटी हुए, ना बढ़िया बिहवा पइहे नाई। तीन बहिनियन का बिहवा होई गा है, ई सबसे छोटकी हुए, और नौकरियो चाकरियो नाई है घर मा, उहे दो तीन भाई हैं, उहे बम्बई मा रहत है, कपड़ा लत्ता बढ़िया बढ़िया भेजत है, पहिनत ही, इससे ज्यादा तो हम नाई जानित है और कुछ है। ताव है, पापा हमले एनते दोन हमार बहिनी आए बाती, धलही लहत हैं अब। तीनों भाईवन ते बियाह होई दे बाय, जितना मेहललुए तहत ही वतने हुअत है। अरे सखी, कह दे चुपाई मार के हमरे दू मनवा से कह दिए तोहरे बहिनिया के बियाहवा, नाई तो यहीं कहूँ अंट संट जगही बियाही यहाँ गई हैं। अत्ता पापा लदे अपने फोन तली, ती पापा आओ और दिए थुआ थिलो ललितवा। अरे सखी, हमरे अम्मा के जानत हियो, बहुत जेवर गहना बा, पकड़ लिए से दी है तोहरे बहिनिया के। हाँ, काकी बड़ा जेवर गहना धरे ही, बात तो है। हाँ, हमरे बप्पा जब बम्बई में रहत रहे, जवान रहे, तो बड़ा पैसा कमात रहे। अम्मा हमरे फालतू खर्चा नाई करे, जेवर गहना के ज्यादा चाट करत रही, बनवावा करे, बनवावा करे। पतिल तो थथी है, थोतत बाती तियथ ना हुआ माल बहिनिया, तही दी हम बियाहवे नाई तलब, तोहले भयो पथंदे ना तले तो। थी तिंतवा यह दाबे डालत बा हम। चुपाई मारो सखी, का चिंता दाबे डारत बा? अपने बहिनिया के डांट दियो, कह दियो कि दान दहेज दई नाई पइहा, कहूँ भाट दी हम, मरी जाबू खाए बिना। अबहीं वो बिटिया हुआ ना, दूसरे हवा मुड़त ही, उन्हें भी का पता है। तो हो नंदी, तोहले मथोक बिंदिया तहाँ दिली दे। अरे मुँह सबुनी आवत रहन, कहन साबुन लइके ला मुँह धोइली, चल रात रहा कान कौन मेर के, ओकरे बाद मा क्रीम उरीम लगाएन, हो बिंदिया लगा भुलाई गएन। थी थब्बा हम लदाई देब। देखो सखी, एक बात है, लड़किन वालन के गर्जी रहत है, लड़कन वालन के नाई। बकिर तो हम सोची था कि हमार भाईवा जब तोहरे बहिनिया का पसंद करत बाय, तो बिहवा इहे हुए। अरे तहियो मिलिन उलिन ता दूनो दने, तो होत हती? नाही, अबही मिलिन जुलिन नाई है, कुल मेर हमार भाईवो नाई है सखी, कि चले छी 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 छी, थू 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 थू, ऊपर पीछे लाग रहा है। इनका बहिनियो नाई कुल मेरी बाय। अलिए, हमार बहिनिया तो ऐसन ही तेहू दाल नाई दली। आखिर तो हमरे दुम्मनवा का दाल गली। ताव तहू थथी। अरे सखी, चट मंगनी पट बियाह कई डारो, जतो ये गोरबू की तार बहिनिया दिया खाए लड़िकवा, तब पसंद करे, तब कुल बिलाई जाई। हमरे भाई में थोरे का बाऊ इहे पाए बाय, थोरे का भाई, अब उहे हिलत है दहिया वकर। ऐसे का हमार भैवा तुतलहा रहा तो तुतलही बिटिया से बियाह भय, तहार भैवा हिलत है, तो ई कोनो आए बोए बनाई हुए। अब पाए नाई कही जात। ताहे नाई पाए तही दात, तहाल भैवा तुतलात लहा, तो तुतलही से बियाह भय, हम आयन तोहले धले दुलहिन बनितै। और यनतै भैवा हमले थथी त भैवा हिलत बा दगल दगल, तो वहू का हिल नहीं बिटिया ताही ना। बतिल तो हम बले दूल तक थोते बाती कि एतना थीधा परिवार बात होई तनी भल ललितवा हिलते बा तो ताब है। हमले थकियो के स्वभाव बहुत अच्छा बा, अंदर से बली नीट ही मुँहा पलता है जौन बोल दे आई थे। हम तो थथी ताहित बाती थी हमले बहिने बिहवा तोहले भयवा थोई धाय। अरे आ सखी, हमहू चाहित हमरे भयवा बिहवा तोहरे बहिनिया सोई जाए। बकिर तो हमार तहार सोचा होए पावे तब ना। खाई लो थथी, खनवा खाई लो तब बतुआवा दाई अस्थिले। सखी झूठ है, तू हम्मे खवावे लागू, खाई के घरा से आ रहन खनवा। बकिर तो जब कही दिहू तो बैठी गन खाए। अरे तो का भाई, हम्मे परसी तो कहीं ला अपने सखियो के परस दी। ले थथी खाई लियो, तहाँ लोद लोद हम तुहे थाना थी आई था अपने धले। ये सखी दुई कौरवा खाए रहन, और इतना देखो ऐसे सानी के हथवा थरियो में लगौले बाटी खाए नाई पाई सखी, बदहजमी पकड़ ली। अरे पेट भर के घरा खा का रहन, अब तोहरे कहे के नाते बैठ गए न, तू झौआ भर परसी दिहे रहियो। अरे थथी हई तलतलिया लइलो, बड़ा बढ़िया तलताली बना है मथुलो में खुआए। अरे सखी, अब मशरूम नाई चाहे पनीर हुआ तो का, जब खाना खाए आही तो खाने के ऊपर केतना खाए पइबा? मान जाओ सखी, ना दियो, ना दियो सखी। अरे थथी खाई लो थनवा, अपने बहिनी एक फुथलइबे, फुथलाई बुथलाइब की तई ले बियाहवा नाई तो केवाई के दूथल कैली बथल ही दाबू। हाँ सखी, हाँ, ऐसे कहो, ऐसे कहो। अरे सुनो हो, हे नौकी दुलहिन, ई ना जानो कि जुगुर छल्ला बहिनी के सब गरजू है। एक्के लड़िका है और बियाहे कौअरा नाई रही, तांता नाई टूटी, आवे दो लगनिया। मने जे बियाही के आई हैं, ते सुअला देवखुर पूजत होइहैं, तब ते जुगुर छल्ला बहिनी घर में आवे पइहैं। बड़ी किस्मत वाली होइहैं ते ही। हाँ, उहे तो मने हमरे अम्मा तो बेचारी इतनी सोझी बा, कुछ कहे ही नाई जाई कि का गलत होत है, का सही। ए थथी, एत दिन अपने भाई थे हम्मे मिलाओ, ऐथे बात बात में एक दिन लई आओ धला यहीं। अरे हमार सखी, उ बड़ा खिस्सू है, बिटियन उटियन से बड़ा दूर रहत है। तोहरे बहिनिया के सुन ली तो अइबे नाई करी। जो कहबो करब, "चल हमार सखी बोलाई है, चल भेंटाया, कुछ बातचीत करी है," तो उ तोहरे बहिनिया के नाते नाई आई, शर्मात है बहुत। जस शर्मात है, तस कलिए माई जानत ही। तब लाई देत हथी ना, तहियो खेते को लाई बहला भित्तल, त दान बोधी का तोहले धलत के बलिया तले वही दोलो पे लेके अपने भाई तथली भीतर बतुआयो। हम तुहा पहिले में फोने पर बताई देबे, ती आद वही वाल बहले भित्तल आइत बाती थथी, और दानी बोधी के अपने भैया थे वही दोलो बतुआ। बस बैतली अपने भावा के मुँह बाल दिहो, और हम देख लेब तैथन है तैथन नाई। हाँ, ये आइडिया सही है। चलो एक रोज हमरे साथे खेते कोर, बस इनके दोनों जने भाई बहिन बतुआत रही हैं, और जुगुर छल्ला बहिनी अपने भावा के मुँह पर बैटरिया लाके से बार दी हैं, बस तू देख लियो कैसन है कैसन नाई। आई थे ती हो, न थथी। थे तम हम तो देख लेब तैथन है तैथन नाई। हाँ तो है।